अरे झिनकू क अम्मा, अरे इतना जुलुम ना करो झिनकू क अम्मा। देखो जवन जवन कहत हू, जवन जवन करित है, खाना पानी बनावे कहत हू, खानो पानी देखो बनाए दीत है, दहिने बाएं लाग रहित है, कपड़ा लत्ता उहो धोए दीत है। अब इतना जुलुम ना करो झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा। तोहार कहब ठीक है कि तू कुल बात मानत हो, लेकिन एक बात ये हमार और मान लियो। झिनकू क अम्मा, हम तोहार कुल बात मानित है, अब इतने बातें करती काहे हमार जियरा लेम लपटियान है? तो झिनकू के पप्पा कुल मनते हो, तो एक बात और ये मान लियो हमार। हिम्मतिया नाई परत है, जंगरा नाई पुरवत है झिनकू क अम्मा, अब तोहसे काव झूठ कही, हम्मे पनिया किनरवा जात डर लागत है। का भा बड़के बप्पा? अब काव बताई कल्लू भैया, देख तोरे बड़की अम्मा सुबेरवा से लिहे बंदूक हम्मे दौराए हिन, कहत हिन कि नहाए लो, नहाए लो भैया, इतना ठंडी है बताओ। अरे जरा जिंदगिया रही तो कहियो न कहियो नहावे जाई। अब ये हमार जान लेम लपटियान ही, कहत ही कि नहीं नहाओ, तू आजै नहाओ। लगाओ कुछ जुगाड़ लगाओ भैया, नहाए के ना परे तो बहुत बढ़िया रहा है। रुक जा, रुक जा। ए बड़की अम्मा। बताओ अब तोका कौन परेशानी है? बड़के बप्पा के मेष राशि हुए और मेष राशि वालन का आज पानी से बहुत दूरी बनाए रखे के चाही, पानी से उन्हें बहुत खतरा है। तो आज कौनो मेर से बिता ले दो, बड़के बप्पा बिहान नहाए लेहैं। हाँ कल्लू भैया, हमहू ये बतिया कहित है कि हम कलिहाँ नहाए लेब। एक एक दिन टारत टारत आज एक महीना के दिन बीता जात है झिनकू के बप्पा। तू ऐसे हमसे रोज टाइम लियत है, एक दिन, दुई दिन, एक दिन, दुई दिन। कहो कल्लू भैया, इतनी बातें करती है, सुबह में सब बंदूक लेके दौड़ाए ही। झिनकू के बप्पा, ये हमार आखिरी वार्निंग हुए। कलिहाँ तुहैं नहाए के तो नहाए के। ठीक है महाराज, ठीक है देवी जी, आपकी आज्ञा का पालन होगा। अरे रहे दो बड़के बप्पा, अब इतना न क्रेडिट घटाओ यार। और सुनो, अगर चौराहे को ओर जाओ तो एक पौवा ले आओ। पौवा ले आओ? बड़की अम्मा दारू कब से पिए लागिन बड़के बप्पा? चुप ससुरऊ, तो और घाई नून रगड़त है, सरसों का तेल कहिन है, चूतिया कहूँ का, इतनो नहीं जान पावत है। चल, चलबे चौराहे पहिया, कलुआ, चल तहूँ घूम आओ। बड़के बप्पा, तब समोसा खवावे के पड़े। एक काम कर, तै ना जा चौराहे ओराहे, काहे से ऐसा चेकिंग वेकिंग बहुत जोर शोर से चलत है, कहूँ तोका पाइन सारे तो पकड़ ले जइहैं पुलिस वाले। ए, तुहूँ जौन बात करत हो बड़के बप्पा, एक दाई पुलिस वाले हमें पकड़ ले गए रहे, अपने लाए के फिर छोड़ गए रहे। ई का है? खूब तेज तेज चिल्लाई, खूब तेज तेज रोई। हम कहे, "हमरे भूख लाग है, बहुत तेज भूख लाग है।" 50 समोसा खाए रहन। अपने पुलिस वाले कहेन, "एका ले जाओ भैया, कहाँ से ले आए बवाल? एका ले जाओ, जहाँ लाए रहो, वहीं जाओ, छोड़ आओ।" लाइके छोड़ गए चौराहे पर अपने। अच्छा ठीक है, तो जा अपन काम कर, हम जाइत है चौराहे। ला हो, एक ठो सिगरेट देव, बहुत मूड खराब है। सिगरेट नाई है। काहे, उ काव धरा है तमाम, कहाँ नाई है? रोज रोज हम उधार नाई दे पाइब। एक तो वैसे दिमाग खराब है, तो ऊपर से और दिमाग खराब किहे हो। देखो भाई, हम उधार देब बंद कइ देहन है। काहे, ऐस काहे कहत हो? जेकर लिहन तेकर दिहन, नहीं तो हर लिहे भागा जाइत है। अच्छा लाओ, दू ठो आस्की दे दो, अमल लाग हुआ खाके बुझाए ली। आस्की तो हम बेचबो बंद कइ देहन है। काहे? खाए खाए सबे मारिन है, हमार भट्ठा बैठाए दीन है, कहा तो काहे? ऐसन है दिमाग खराब किहे हो, कै लाख तोहर बाकी हन, कै लाख बाकी हन तोहर, बताओ? ऐसन है, तू नाई बाकी हो, तोहार मेहरारू तो बाकी हिन। वही कैसे बाकी हिन तोहार? 3 लाख रुपए का आस्की हम लाए चुके हैं। अब वो सार रोज रोज हमसे कर्जा मांगत है और सब लई गइन है तोहरे मेहरारू, सब खाए डारिन आस्की और पैसा एक नाई देन है। जब पैसा मांगत रहेन तो कहे खाता में चढ़ाए लियो, बाद में दे देब। ऐसे ऐसे में 3.5 लाख रुपया होइ गए है। तो ओम्हे हम का करी? हमरे उनके में बंटवारा होइ गए है, आज नहीं 3-4 साल होइ गए। अरे पैसवा, पैसवा जहिया श्यामलाल चाहिन ना, जहिया खड़े खड़े वसूल लिहैं। ई श्याम ललवा कहाँ से आई गए बीच में? ओकर कितना बाकी है? अरे एकदम चूतिया हो का? अरे हमरे नाव श्यामलाल है। ऐसन है ना, बिहाने तोहरे नाव एफआईआर करित है, बिहाने तोहरे नाव एफआईआर करित है। एफआईआर में साफ साफ लिखब कि ये सब पूरे गांव के मेहरारून का बर्बाद कर दीन है, सबका आस्की खवाए खवाए, सबका उधार दे दे के सबका बर्बाद कर दीन है, और सबके जांच कराई के सबके दिखाई देब कि सबके कैंसर होइ गए है, और ओकर जिम्मेदार खाली तू ही होबो। तुम्हारी तो हम जिंदगियां बर्बाद कर देंगे, तुम कौने चक्कर में पड़े हो? अता माजी सटकले, हमारी जब खोपड़िया झनझनाती है ना, तो यही दिल करता है कि सामने वाले का खून कर दूं। अभी मेरी खोपड़िया झनझना गई है, अगर अपनी जान बचाना चाहते हो तो निकल लो यहाँ से। उंगरी लगाए के तू खाली दिखाई दियो ना, तुहाँ खड़े खड़े ऐसे उठवा लिहन ना, तो वही लागे हमरो नाव बनवारी पाड़े नाई। हो देखो, हो देखो ससुरा, हमरे खायो है, हो देखो हमही से उल्टे झगड़ो करत है। कुछ नहीं, साफ साफ बताइत है, हमें झगड़ा नहीं करे है, हमार पैसा दे दो, बात खतम। इतना गरियावे, पैसा बराबर होइ गए। हम गारी कब दिहन तुहैं? साले तोरे चर्बी चढ़ गए हैं। साले तोहरे बाप का कमाई खाए नहीं एक नाता। यह दे गरियायो, देखो गरियायो, अब पैसा बराबर, पैसा मांगे उन्होंने मार यहीं जूते से जूता मार के वलार देब तुहैं। ऐसन है, ऐसन है, तू ऐसे नहीं मनबो। नहीं, नहीं तो तोहरे दम हो तो तुम मनाइन लियो हम्मे। रुका रहा। अरे साले, अरे ते बनवारी पाड़े के ऊपर हाथ उठाई दिहा, अरे साला। हाँ, ये लो ईंट का जवाब पत्थर से। अरे साला, श्यामलाल का यह गांव में कोई पैदा नहीं भय रहा कि उंगली छुआई दिया। अरे ससुरा, आज हम्मा मार दीस। हाँ, आज हम्मा मार दीस। कौन है रे तेरी माँ का भोलापन? झगड़ा काहे कर रहा है रे? अरे, अरे साहेब, झगड़ा के करत रहा साहेब? साहेब जान ही नहीं पाए, हमरे लोग झगड़ा ना, हमरे लोग ऐसे कबो कबो कुश्ती लड़ा जाता साहेब। साले बहुत सयाना बन रहे हो, हमारे माथे पे बेवकूफ लिखा दिख रहा है तुम्हें? अरे नाही साहेब, आप बेवकूफ नाही हो। साहेब का चाय पानी मंगाई, आप करती? साले लोग, तुम्हारा दिमाग खराब हो गया है, तुम हमें घूस खिलाने की बात कर रहे हो? चुलबुल पांडे नाम है हमारा, बहुत दूर दूर तक नाम है। साहेब, चाय पानी पियावे खवावे के बात करी थे, रिश्वत के खवावत है साहेब? साले, तुम चाय पानी पिलाकर हमें गुमराह करना चाह रहे हो? तुम दोनों सालों को मार मार के तुम्हारी चमड़िया उधेड़ दूंगा। साहेब, ऐसे काम चली? का रे सारे, अबहीं कहत रहे कि हमरे पैसा नहीं है, सिगरेट उधार मांगत रहे हो, 2000 के नोट निकारत है। ई नोट श्याम ललवा ना बहुत विषम परिस्थिति में निकरत है। तो ऐसी कौन सी विषम परिस्थिति है तुम्हारे सामने? साहेब, आप। अरे बनवारी, तुम हमें पहचान नहीं रहे हो। बनवारी पांड़े और चुलबुल पांड़े कभी एक दूसरे का दोस्त हुआ करते थे, जिगरी यार हुआ करते थे। अब कुछ याद आया? हाँ, कुछ कुछ याद आवत है। अरे यार चुलबुल पांडे, तै पुलिस इंस्पेक्टर बन गए? पहचान तो गयो यार। अरे यार, हमार जिगरी यार, हम तो पहचान ही नहीं पायन तुम्हें। अच्छा, ये बताओ, दोनों जने मारपीट काहे करत रहे हो? अरे, अब तू पुलिस बन गए हो ना, ई सार एकर श्यामलाल नाम है, श्यामलाल। बहुत बेईमान है सार, ई हम्मा उधार नहीं देत है। और तू आई गए हो, पुलिस इंस्पेक्टरो बन गए हो, अब हम्में टेंशन नहीं है। जब्बे मन होई आई वैसे फ्री के खाए के चला जावा करब, और कुछ बोलिहैं ना तो ससुरो का मरबो करब। अरे साला, ये तो एकर दोस्त हुआ, कहूँ हमार शिकायत उकायत ना कइ दिए सार। बनवारी पांड़े, तुम टेंशन मत लेना, अब मैं आ गया हूँ। अगर कोई तुम्हारी तरफ आंख उठाकर देखेगा ना, तो साले की मार मार के हम हड्डी पसली एक कर देंगे। ठीक बा, हमरे गांव में एक दुई जने हैं, हमार कहा नहीं मानत हैं। ठीक बा, देखित है, आखिरी बार मनाइत है, अगर मान जात हैं तो ठीक है, नहीं तब तुमसे बताइब। तो लई जाए थाने पे, मारे लात है लात, घूंसे घूंसा, लात है लात, घूंसे घूंसा। और भैया लोग, आप लोग का वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें। और रियांशी कार्टून चैनल जे सब्सक्राइब ना किए हो, सब्सक्राइब जरूर कर लीन जाए।